ए, रुक। का बा? अरे, एका कहाँ लइ जात है तै? लइ जात है, एका जौन आटा आधा वाल ही सब गाड़ा। अरे, ससुर के नाती तोन्हन दोनों मिली पगलाई गए का? ओका गए समझावे, उहो सार कहत है, हम अलग होए बिना मानब ना। हाँ, तो हमहू अलग होइ जाबे, बिना कि हमरे गुरु हमका कहि देहे यहाँ। अरे, कवन गुरु तोहार यहाँ? अरे, हमार मेहरारू हमार गुरु आटे। ससुर के नाती। का हो गुरु? का हुआ हो? कमवा चलबे? रुक जा यार, अपने गुरु से पूछ ली तो। कौन गुरु हो? अरे रुका रहा बस। कहाँ गओ, हियाँ आवा तो। अच्छा, ये ही तो है गुरु? हाँ भैया, तो नहीं हमार गुरु। अब ये जान ला, हम इतना बड़ा होइ गए, 30 साल उमर होइ गया है। हाँ, हाँ। हमरे बाबू छोटका भैकरा के ज्यादा मयाथिन, हमका कम मयाथिन। ई बात हमका आज पता चली, वो हमरे गुरु से पता चली। ओ, अच्छा। हाँ, और तो और एक बात हमरे गुरु से और पता चली। का हो? कि हमरे बाबू छोटका बेटवा का हाँ, हाँ। कपड़ा खरीद के लाए के दे देन, हमका अबे आज तक ना देहे बाटेन। यह बात हमरे गुरु से पता चली। और तो और सुना, हमरे दीदी, हाँ, हाँ। मतलब इनका ही नंद आवत ही जब घरे, तो उनका बोरी बोरी राशन पानी और सब जौन आटे भर भर दई दीन जात है। ई बात हमरे गुरु से पता चली। ओ। हाँ, और तो और, अब सोचा हमरे बाबू हमका नान्हे सेन पालेन, हाँ, इतना बड़ा कई देहन। हाँ। हमका कम मयाथेन और इनके मतलब पिताजी, मतलब हमरे ससुर, हाँ, हाँ। हमका ज्यादा मयाथेन, ई बात हमका हमरे गुरु से पता चली। अच्छा। हाँ, तो तब से इनका हम गुरु मान लीन भैया। अच्छा। अब कमवा के रही बात, तो कमवा तो भाई आज ना जाता। काहे हो? अरे हाँ, थोड़ा समस्या है, जानता है कि नहीं? असल में ना हमार गोड़ पिरात बा, वो मीजे के बा। अरे भाई, बोलू ना। आवा जल्दी। जा फिर हम चलत ही काम में। हाँ, हाँ, जा, जा। ठीक। इतना हमार मूड खराब होत ना, इनका ससुर के नाती का कहे रहे का पैरा पूरा गांजी डाया, लेकिन हमहिन के लखत रही हैं कि कहूँ से आवे तो नहीं काम करें। ए, हियाँ आवत बताई तोका। मूड खराब कइके रख दे, यहाँ सारा पैरा गिर जाता है। का बाटे? का हो, ई बताओ भाई करा। हाँ। तोका हम का कहे रहे हैं? का कहे रहे, तू ही बतावा ने। एका पैरा गांजे कहे रहे ना। तो गांजे करे कर ले गांजा। चार हाथ गोड़ा है हमरे। अरे चार हाथ गोड़ नाई बा, धमकाते हमार मेहररुआ दई देत, जौन आटा लइ जा, लइ जा, तो ओका जहरी के गांजे के रही। कहाँ देत यहाँ लइ जा, लइ जा, तो घर में घुसरी यहाँ। अपने निकल ले घूमे। घूमे ना करे भाई करा, बता देता ही। इतना चिल्ला जिन हमसे, छोट है, छोट की तरह रहा। काहे के न चिल्लाई? जब देखा तो हमारे कामे कढ़े रहत है। धान काटे के बाद कहा, "जा काटा," ओ नौ जाइए काटा, एको दिन गए काटे। अरे हम काटे उनके तन दुनी तबीयत खराब रही ही, ना गई ही, काट ला, छोट के ना होई गया, समझता है कि ना? तो हमहू जानता है, वो तो काम करे टाइम में उनके तबीयत खराब हो जात है, और नेवता नैहरे जाए के होत ना, तो तबीयत एकदम ठीक रहत है। का बताई हम तोका यार। नहीं, का बताऊ बे? बताई दे जौन बताई को। देखा, अगर काम करे का तो ढंग से करा, ना तो फिर होई जाए अलग बिलग, समझता है कि ना है? हाँ, तो होई जाए अलग ना, केका बतावत है? का हमरे खवैया हाँ, तोहरन खवैया हाँ। कौन खवैया हमरे यहाँ यार, तू तो ऐसे बोलत है यार। अरे मेहररुआ ना है ना, हाथी है। का कहता हाथी है? मतलब अपने भौजी को तू हाथी बनौबे यार? आ, कहा भैया जब बाटी तो ऐसे। तू हमका लागत आज तोका केउ सिखवनिया लग गएन गाँव के। हाँ, अपना घूमे चली, हम दिन भर काम करी घरे का। हाँ, तू ना बोलत है गुरु। अरे तू ही मिल के करवाए ले होते, चला भैया कह लेता है, हम ऊपर हो जाए, तू पैरा पकड़ाए दे, रखवाए दी। अरे यार, हमहू बैठा ना है ना, घर है दिहाड़ी करे, दिहाड़िया कह के लाओ ना तो काव खाबे? हमहू बैठा ना रहे, ठीक है ना? हाँ, का करत रहा? ना तो बाबू कमाए, ना तो तू कमा, कुल घरों की दिहाड़ी, मतलब खोराकी हमहिन अपने दिहाड़ी में से दी। कौन खोराकी देता है? खेतवा में ना करी ना, तो खाए बिना मर जाबे तू। वो 300 रुपये, 400 कमात है ना, उतने में दोनों परानी खर्चा पूरा ना होए। तू बहुत ज्यादा ही बोले लाग गया ऐसा ही। खेते में हम बाप पूत दुनिया ने मेहनत करी तो बताओ था कि दिहाड़ी के गाय हमारे खात है। अब रुका, मैं बाबू से मिले तो बताई। हाँ, जा बता, जा बाबू। बाबू हो। का हो बेटवा? तू ये खसबाई करबे दिन बे, तोको कुछ पता नहीं सब है घरे का होता है, का नहीं। ए, का ना पता है बेटवा, कल धान ओसाई देहे है, गर्दा चली गए है, वही खांसी आवत है। ससिया थमतिन नाहीं न तनिको। अरे तोहरे खांसी आवत है, सांस ना थमत है, तो हमारो सांस अब ना थमत है। का भा बेटवा, तबीयत ना ठीक है? जाए दवाई लाई ले। दवाई से ना सही होए। तो? सारी बीमारी छोटकऊ बाटे ने का, जान ले बस। ए, का कह दी तू ससुर के नाती? उनका अबहीं जबान बहुत ज्यादा चले लागी है। हम कहत ही पैरा गांजे कहे रहे, गांज ल्या छोटकऊ, लेकिन गांजे ना लखत रहेन हमका कि आवे भाई करा, तो गांजा जाए साथे साथे। हाँ, ठीक है, कही जौन आटे। अब एक जने पैरा थमा देबे, एक जने गांज देबे। अरे, तो हम कहत ही, हियाँ हम पैरा थमाओ, तो जौन 300 रुपया लइके आए, तो दिहड़िया वो कहाँ से आए? हैं? सही कहत, का बताए बेटवा, हमार जियल ना सही है, नहीं तो हमहिन गांज लेत। का गांज लेबे? तुहिन उनका चूनी पे चढ़ाए ना, और हमरे मेहरारू भैंस बनावत रहे ने हाथी। हैं? हैं? हाँ। ऐ सरवा कैसे बोलत है, ओकर दिमाग उमाग खराब होइ गया है का? दिमाग खराब ना होइ गया, उनका हम जानत ही के भरत है। हाँ, उनके भरवनिया लाग गा, तब इस तरह उनके मुँह चलत है, और कबो इस तरह मुँह चला ना आए रहने। हाँ, बतिया सही कहत हा बेटवा। हमार ज्यादा मूड खराब होइ जाए तो होइ जाए अलग बिलग, बस सीधी सी बात है। अरे नहीं बेटवा, ये सब सोच ना रखे के चाहिए अपने मन में, जानत है? भाई से भाई मिल कर रहे के चाहिए, नहीं जानता दुनिया कमजोर समझ लेत है। अरे दुनिया कमजोर समझ लेत, हम कहते रोज रोज किचाहिन कर रही है, तबो तो रान पड़ोसी जो ना वो कमजोर है समझिए, हँसिहैं, किचाहिन होती है करे घरा मा। का बताए बेटवा, कहाँ बा उ ससुर के नाती? वहीं आ, जा आप बतला। देखी उनका समझाए दे ना भाई, फिर हमसे जमे जुमाए ना, हम सीधी सी बात है। अरे नहीं यार, तू बड़ा होई के इस तरह कहबे तो का करे उ सार? चुबिया ले बा। अरे हे, ए, का कहे है जौन भैया से अपने आए? कौन भैया बाबू? अरे ससुर के नाती जौन घर में बाटे ना, और ई त कैसे बोलता है? कैसे न बोली? उनका हम कमाई खात ही, हम मेहनत करी तो खाना मिलत हमका। दिन में काम करी खेते में, और कहत रहन जानता तू बाप पूत दुनिया में हमार कमाई खात है, जौन हम कमा के आई थे। अरे तो जाए जब बोल देन तो है, बड़वार भाई तो है, साले तोरे घाव लाग गवा। कैसे बोल दई है? हम ना काम करित का? अब अकेल पैरा गांज ली, जो ना गरमात रहे, उल्टा सीधा बोलत रहे ने, बिना दूजे ने पैरा गजावत है। अरे साले नहीं के छोटवार है, तुहिन दब गया होता थोड़ के। चला ठीक है भैया, पैरवा पकड़ा दे, गांज दे, तो तोहरे तो रोब भरा है। कहे तो, कहेन तो हम काम करे, जब कमाए के लाओ तो खवाओ तो का सब जने कि हम पैरा गजाई। अरे जाए दे। अपने जान तो काल धान उठाए गए, तब से खोक खोक के बैठा। हम अकेल का का करी? तब धान लाइन गए, ओकर बाद अब तेरी पैरों अकेल लगा दी। अरे ठीक है, जो ना तो बड़वार है, दुई बात बोल दे, सो का सुने क्षमता हो चाहिए, ठीक है। हम सुनब ना, ठीक है ना, हम उनके कमाई ना खाते। तू नहीं। खाता, तू सुन्या। नहीं, का करबे? बताओ, का करवैया, का चाहत है? चाहत हम ये है कि हमका जैसे बोले ना, हम अपन अलग रहब, अपन अलग रहब, ना हमका बोली, ना हम उनका बोले। का रे ससुर के नाती, एहमा गोबर घोर उठा है तोहरे दिमकवा में? साले नहीं के अलग हो, का उखाड़ लेबू तू बतावा? आय। का ना उखाड़ ले, जौन करब धरब हम आपन करब धरब, हम आपन कमाब खाब। तो मैं दुई बात सुनब तो मैं उनके। नहीं, तू ये चाहत है कि अलगाई जाई? हाँ, हम ये चाहत हैं। हम अपने जितबे तो ना अलगाओ। ना अलगाओ तो, ना अलगाओ तो हम खुदे बांट लेब। कैसे बांट लेबू है? बतावे चली है, बांट लेबे। तो साले सुधर जा, नहीं मार मार बोकला निकोल लेता है, ठीक है? अब गदेला ना लागे, हाथ उठाओ, हमरे पास हाथ है, ठीक है ना? नहीं, तो अब हमको मरबे बुढ़ाई दे। मारब न, बतावत है कि तो हमारा हिस्सा बांट दे, ना तो हमरो बियाह करा, ओकरे बाद हिस्सा बांटे। हाँ, तो बियाह कवन होए, सब होए, धैर्य रखे रहे, सब होए, जानता है? धैर्य रखत रखत इतना दिन होइ गया, अबे करे बियाह, तू नहीं तरफ बोलत है। अरे ससुर के नाती मोहे कौरा बियाह गवन करब, का तो लड़की वड़की मिल जाए तब तो, नहीं खर्चा लागे सब चीज में। हाँ। रखे बाटू 2-4 लाख रुपये। उनके बिना ना खर्चा लागे, उनके तो लड़की मिल गया और पैसा रखे रहे, जौन सब लगाए थे। हाँ, अब हमरे बिना बजट बनाऊ जा, खर्चा बर्चा लागे, लड़की हेरता। 2 साल हो गया, 2 साल तो कहा था तो कहा। साले नहीं कि तोहार जुबान ज्यादा चलती है कैंची है, ठीक है, सुधर जा, जानता है, और ढंग से रहा, ठीक है, जाए के उनकी जौन आटे, कह दा भैया गलती होइ गई। कुछ न कहा उनसे, उनसे हम बोलबे न करब। कैसे ना बोलबू है? बताओ क्या भाई, भाई साले नहीं कि तू फूटन डावे चाहत गया है? बोले न कैसे हो, उनका हम कमाई खात ही, हम मेहनत करे तो खाना पाई घरे। चला ठीक है, सारे नहीं के सुधर जा बस। हम सुधरब ना, ना बांटबे तो हम खुदे बांट लेब अपन। हमार मूड है खराब। हाँ, तो हम ना बांटब, तू बांट के देखावा साले, मार के गोड़हरी तोड़ दे। हाँ, तोड़ दे तू, लेकिन हम बांटब जरूर। ये सुनत हा? का बा? मौका बहुत मस्त बा, ई चौका मार द्या। का कहे के मतलब तो है? बाबू और छोटकऊ के बात सुन के आवत ही हम। का भा? छोटकऊ कहत बाटे, "बाबू हमका अलग करा।" अलग होए बिना कहत ना? हाँ। अरे तो तब का भा? कहत है तो कहे द्या का? तू पागल भया। कौन पागल? हम भाई? चुप मर के अलग होई जा, ठीक बा? अलग होई जा तो कौन हमका फायदा होई जाए, बतावत या? हाँ? काहे ना फायदा होई जाए? कम से कम उनका दू जने बने खवावे के ना पड़े, जौन तू चार पैसा कमाते सब बचे। हाँ, मतलब तू अब हमका ज्ञान दे लागू अलग होई के, हाँ? अरे ज्ञान हम ना देते, बात सही बा। उनके शादी बियाह करे से छुट्टी पाई जाबा तू। अरे शादी बियाह करे छुट्टी पाई जाब, बाबू जियत हैं, जब तक बटिहैं ना अपने आप से तब तक बंटवारा ना होए, इस तरह समझत या कि ना? हम कहती बाबू सुनबे नहीं करा ना, वो लड़ते बाटे, छोटकऊ झगड़ते बाटे, उन्हें तू दू जने आपस में तनिक और गरमाई जा तू, कहते हाँ बंटवारा कर लिया। अरे हाँ, जैसे तू कहत या, इस तरह ना हो, समझत या ना? हमका घर चलावे का है कुछ दिन, ई नहीं है कि वह निहाद आए बड़का एक बियाह भाई होई जाए तने दिन में कि अलग होई गवा हो, लइके आप मेहरारू लड़कियां सब। ले ले तू जोग हुआ, ठीक बा? अरे अब तू जैसे टेटात या, अलग होई के एक बाद इतना सुकून से ना रहबू, खेतवा बरिया में जाए के परे, जौन अबे बैठी रह तू बीमारी के बहाना कर ले तू। अरे अधिया दे दे, मैं मनई से करा लेब, नहीं तो आजकल मशीन चली बा, मशीन ही सब चीज हो जाए। तू चुप मर के अलग होई जा, बस हम ये जानित है। का बताई हम तू का, तू हमका ज्ञान ना बतावा, समझत या ना? हमार गुरु जिन बनाए अब तू, बस हमका बहुत ज्ञान दे दू, हम समझ गए। अगर ना अलग होबे तो तोका हम खाना बना के खवाब नहीं हो, जान ले। हम चुप मार के अपने नैहरे चली जाब। छोटकऊ केतना दिमाग बा, वो अलग होई जात बा। का बताई, मेहररुआ जान ला घर नाश करत ही। अगर इनका ही ना सुनत ही तो जान ला तबो बउआ ले आए, कहती बाबू के ना सुनी तबो बउआ ले आए। अब हम करी तो का करी? ए, रुक। का बा? अरे, एका कहाँ लइ जात है तै? लइ जात है, एका जौन आटा आधा वहाँ ही सब गाड़ा। अरे, ससुर के नाती तोन्हन दोनों मिली पगलाई गए का? ओका गए समझावे, उहो सार कहत है, हम अलग होए बिना मानब ना। हाँ, तो हमहू अलग होई जाबे, बिना कि हमरे गुरु हमका कहि देहे यहाँ। अरे, कवन गुरु तो है यहाँ? अरे, हमार मेहरारू हमार गुरु आटे। ससुर के नाती मेहरारू गुरु बनाए बाटी, तब इस घर एक सत्यानाश होता है सारे। का सत्यानाश होता है? वो छोट होई के ना समझ सकता तो हम ही समझी। हर जगह हम ही समझी, जहाँ हो बड़कन के दाबा जा, छोटकन के चूनी चढ़ाए दीन जात है। ऐसा कोनो बात नहीं ना बेटवा, जानता है। हाँ। अरे तनिक बोल दे साला, मोह बावर है त का करबे? अरे अब बावर है तो हम उनहु से बड़ा बावर है, समझत है कि ना? चलता है खेते सेते में बांस गड़े, रस्सी लागे, हर चीज बंटवारा होए जगे जगे। इस तरह ना करा बेटवा, नहीं जानता गांव जवार के मनई हंसिहैं। अरे हंसिहैं तो का करी, हंसिहैं तो का करी? जब हंसावत हाँ होए तो हंसाई दे सबका, समझत है कि ना? हमहू के चलाई दे। हाँ, दू जने जौन कर दस ना है साले, हमका जितवे मार डवैया है तू सब। बतावा सारे, कोनो सुने के राजी ना है, सब अपने मन के होई गया। एक जनी नानी बाटी, जौन कहि देंगे उहे सरऊ करिहैं, इनायक छोड़ के अपने नाम होई जाई।